ई करेठवा दहिजरी पूत, एका भगवती माई लूट के लइके नाई जात ही। मारिस हम्मे एकदम कचवाए दिहिस। ई नाई रहत है कि सही से रहै। जे भतार काटो दहिजरी पुतऊ के मुँह नाई देखै के, तेकर पिछवारा देखै के परत है। ई जुग जमाना आई गवा है दहिजरी पूत के नाते। भतार काटो क बिटिया लोग दहिजरी पूत वाला हो, ई नाई कहिहैं कि आपन टाटी बान्ही, दूसरे क फरका उठावे चल दीहैं। आपन नाई देखत ही भतरा काटा लोग, अपने बिटिया कब्जा में नाई करत ही। रोज आवत ही घर चढ़ के बाजे, रोज आवत ही घर चढ़ के बाजे। अगर जहिया अंगुरी लगाए दिहिन, वही दिन हम देखो काउ करब, कवन नतीजा पहुँचाइब। मम्मी हो, ए मम्मी, तू जल्दी से खनवा रेडी करो, हम जाइत हन बगियावा में गुल्ली डंडा खेले। अबे खेल के आइत हन, तब बस्तवा लइके स्कूलवा में भाग जाबे। टिफिनिया हमार तैयार किहे रहो मम्मी, भुलायो ना। कलुआ, एक बात तै सुन लिहे, अगर अबकी बरहना शिकायत आवा, केउ दहिजरी पुतऊ भतारी काटव के, तो तोरे मुँह में हम डंडा खोस दियब। एतना जान लिहे, दहिजरी के पुतऊ, तू एतना नखुनंदा में किहे हव, हैं? अबही कल्हिया खेलावन बाबा आए, वरहना दई के गइन, हमरे बिटिया के लाइन मारत है। तो ई काहे अइसन करत हस रे? आय? अरे 2-4 साल और बीते दे, ओकरे बाद में हम तोर बियाह करवाए देबै। हे मम्मी, तू सही कहत हियो, हमार बियाहवा करवाए देबो, लेकिन हम, अरे उ जवन बड़की अम्मा के बिटियावा ही नाई, ओसे हम बहुत प्यार करित हन मम्मी, बहुत प्यार करित हन। ओकरे बगैर हम जी नाई पाइब, ओकरे बगैर हम मर नाई पाइब। तो ऐसा ना करो मम्मी कि लाई के दूसरे घर के बिटिया हमरे गटई में बांध दियो। वाह लियो बात, हम तो भुलाई गेन। तोहरे बात के चक्कर में हम भुलाई गेन मम्मी। अब्बे हमरे स्कूल टाइम हो जाई, हम कहूँ नाई जाए आए पाइब। अब जाइत हन हम मम्मी, जल्दी से तू खाना बनाए के रेडी करो। भुलायो ना कि भुलाई जाई। दहिजरी के पुतऊ, मोटका के अम्मा के बिटियावा से प्यार करत है। अरे उ भुजैनिया, भुजैन लेखा ही नाई, वसे चले हैं प्यार करे। बित्ता भरे खाए। दहिजरी के पुतऊ, या नहीं तो मुँह में खपरी पोताई दिहिन। आ चुपाई मारे रहो, नहीं तो अब उठा के पटक के मर जाबो अब्बे तू। जवन हमार करेजा खाया है एकदम से। बाप है तो वहर करेजा खाए रहत है, लड़के हैं तो वहर करेजा खाए हैं। ई नाई रहत है कि 2-4 मिनट, 10 मिनट, 1 घंटा, 2 घंटा हमहू चैन के जिंदगी जिए दिए। कहाँ गवा रे? हैं? कहाँ गवा? कहाँ गवा दहिजरी के पुतवा? बताओ हमें, बताओ। आज यही सोटवा से तोका हम सोटहार दियबै, जवन ते अपने लड़िका के कब्जा में नाई करत हिस। यहाँ वहाँ देवी भगवती के नामे छड़ुआ छोड़े हिस। का भवा बड़की जीजी? हैं? जवन तू एतना मोट बगाम लइके निकरी है। पूछत ही का भवा? हैं? का भवा? चलो यही लागे हम चली थन थाना। मने बताओ, वो आपन इज्जत इज्जत समझत है, दूसरे की इज्जत नहीं समझत है। बताओ हमें, बताओ। चलो यही लागे, आज कोर्ट फैसला करी। मने बाप रे बाप, वहाँ बगिया में बलाई के हमरे नातिन के लइके गवा, भगा ले गवा है। बताओ, हम कहाँ जाई है? पूरा इज्जत हमार लीलाम कर दिस कि ना लीलाम कर दिस? हे सुना, अपने कब्जा में कई नहीं पावत ही, दूसरे कब्जा में कराए आई ही। हाँ? यतना उहै होतिउ, त अपने बिटिया के अगवा पिछवा घूम के रहतिउ, अपने नतिनिया के अगवा पिछवा घूम के रहतिउ, ऐसे छड़ुआ नाहीं छोड़े रहतिउ कि जहाँ मन में आवे वहीं जाए, जहाँ मन में आवे वही करे। समझिउ? चलो, देखी थन थाना पुलिस काव करत है। हाँ, पूरी बात तो बताइए, क्या हुआ, कैसे हुआ ये सब ड्रामा? साहेब, हमारे लड़िका पढ़े गए रहा, मोटका के बिटिया हमरे लड़िका के भगाए लई गई। यही खातिर मोटका सास पतुआ हमें एतना मारिन है, हमार आँख दीदा सब बहि गवा साहेब। अबही नाय आइन है, वहाँ से कहिन चलो हम थाने पर चलित हन, लेकिन अबही ले देखानी नाई ही। वह का बतइहैं साहेब, हैं? वह का बतइहैं? वह तो और मन बढ़ की है ही, कैसे चाहे जेकर बहिन बिटिया भगाए लावे, वही में खुश रहैं। वह का बतइहैं? तुम तो चुप ही रहो, बहुत ज्यादा पकड़ पकड़ करने लगती हो, कोई बात सही से पूछने नहीं देती हो, दिमाग खराब हो गया है। साहेब, रोज लाठी लइके मोहारा पर जात रही, सास पतुआ हमारे खातिर रोज लाठी लइके जात रही। अंत में काल हमें गिराई गिराई वहीं रोडे पर मारिन है। हमरे बिटिया का आँख फूट गई है, हमारी आँख फूट गई। मर्द हमार नाई रहा, गए रहा खेते बहल्ली हाँके खरती, कुल इलाका भर में बहल्ली छुटान ही, गोहूँ भर सारा चर के साफ किहे रही। ये सब है छुटहर पाई के बहुत मारिन है साहेब, बहुत मारिन है। अच्छा तो मोटका, ये बताओ कि बेटी का शादी करना चाहती हो कल्लू के साथ में या किसी और के साथ में? या साहेब, काव कही, मने जनम दिहन, पाल पोस के इतना बड़ा किहन, आखिर घरे बसावे खातिर तो कि यह कुल करम करे के रहा हम्मई? आय, बताओ साहेब, तोहरे ही पचन बताओ साहेब। आओ चलो, आओ चलो हमार बच्चा, चलो घरा, हम करवाए देबे तोहार बियाहवा, कल्लुए से करवाए देबे हम, चलो। नाही माई, हम नाही जाबे तोहरे साथे, नाही तो हम वही घरा में करियाई के मरबो। अरे नाही हमार बच्चा, ऐसा नाई कहे के चाही पुतवा, नाई मारब, नाई मारब, चलो हमार बच्चा, चलो। साहेब, अम्मा हमार हम्मे लइके जइहैं घरा, बहुत मरिहैं, बहुत मरिहैं हम्मे। हम नाई जाबे, हम कल्लू से बियाह कइ लिहन है, तो कल्लू के घरे जाबे। कल्लू अगर झपड़ी बनाई के रहिहैं, तो वहीं रहबे, लेकिन अपने अम्मा घरे हम महल मा रहै नाई जाबे साहेब, हम बियाह कइ लिहन है। देखो मोटका, बच्ची इतनी डरी हुई है, तो दोनों लोग राजी थे, तो शादी कर लिए हैं। अब उनको अच्छे से विदाई करके बेटी को ससुराल के घर भेज दो और उसके बाद में तुम सास पतोह अपने घर चले जाओ। लेकिन साहेब, चार ठू हमरे हित दुआस, नात बात, भाई पटीदार, टोला मोहल्ला, गाँव गढ़ी, सब केहू है, सब थुड़ी थुड़ी करे लगिहैं साहेब। अब घरा से जब हम बेदिया सजाए के बियाहवा करित, तो कितना बढ़िया लेखा होत। अरे तब क्या करोगी, जब बेटी नहीं जाने के लिए तैयार है, वो अपने ससुराल ही जाएगी, तो क्या उसे जबरदस्ती ले जा सकती हो? हैं? बताओ हमें, बताओ। आ चलो, चला बहिनी घरा, चला तोहार हम वही बेदी पे सजाए के बेदी धूमधाम से बियाह करवाइब कल्लू से। आओ चलो, चलो हमार बच्चा, नाई मारब, यक्कौ दूबी सुटकनी नाई लगावे देबै, केहू के नाई लगावे देब, तोहरे बप्पो के नाई लगावे देबै। अम्मा देख लियो, जवन हम कह दिहन, जवन कह दिहन, चाहे मार डरिहैं कल्लू और चाहे जिंदा रखिहैं। अब हम कल्लू से बियाह कइ लिहन है, तब अब हम घरे नाई जाबे। साहेब लोग बैठा रहे, यही सबके सामने हम गटई मा माला छोड़ दिहन है, कल्लू हमरे मांगी मा सेनुर लगाए दिहिन है। अब हम नाई जाबे तोहरे घरे, समझियो? नाही जा रे कोइली, जा, जब तोर माई कहा थी बियाहवा धूम से करे खातिर, तब करी, तब लियाए के लइके आई तो हमें कुछ दूसरे रही, हमहू दान दहेज मिली। वैसे का मिला है? कुछो नाई मिला है। ठंगा देखाए के तोर माई तोर आजी बगलियाए जइहैं। नाही कल्लू, हम नाई जाबे। तुहू मीठ मीठ बोल के हमें ना समझाओ ना पलझाओ। चला हो मोटका दुलहिन, उ बड़ी बदचलन ही। इतना बदचलन ना होत तो आज यही नतीजा पे नाई पहुँचावत। भतार काटी जाए, वही अपन झोपड़ी मा रही, बुदुर बुदुर पानी चुई, बाहर पानी काछी, बाहर बैठ के खाना खाई। देखत कितना आराम से जिंदगी जी। नाही बूढ़ा, ऐसन ना कहो, पैदा किहन है, पाल पोस के इतना बड़ा किहन है, तो ऐसन ना कहो, बहुत दुख होत है बूढ़ा, बहुत दुख होत है। इतना अगर सोचबै करत, तो ई करम नाई करत, की करम कइ लियत। अरे तब काव करे जाई बूढ़ा, काव करे जाई, चलो और काव।